एका बदलवा देबे हम, का समझता तू? बदलवा देबे, का बदलवा देबे, बताओ। खड़ा करा। अरे बाबा। ई तोका बता दी, ज्यादा ज्यादा गर्मी। ये सब जने कि चला गा, ई नाई कि रच के निकरिया उतन तो जौन अटे चली त मऊ देख ली, बलकिया में देखी का होता है। और कुछ नहीं कात बनता है। ये जान ल, जीव हमार ऊपर है नीचे होता है, जब तक ये जान ल कि ये पार ना हो जाए। और कौनो चीज के हुआ है नहीं, ये जान ले। का हो? तोहरे घर दुआर ना, नहीं था, बिटिया के यहाँ पड़ा रहत है, हाँ? हाँ? गजब मिठानी है। पेलक पावत आ रातों दिन मोना कहीं परा है। घर दुआर तोरे ना है ना? हे सीखना होइया है तू? हैं? कई दिन हम कात ही, हम बाहरे, हैं? बाहरे कात ही, हम ये ना, ना मुँह चोर ना बाई, कम ये का बाई। हमका पता है तू कितना बड़ा मुँह चोर है, का बा, ठीक है? हियाँ आके बिटिया खिया जौना बैठे बैठे गल्लू गल्लू पेलत आ, बतावत आ कानून तू ढेर के, हैं? अब तोसे कुछ बोलबो न करब। बोलबे का तू हमसे यार, हैं? का बोलबे तू, हैं? देखा, एक चीज बताइ दी अब। बोले ला तो मुँह ना है। हम तोरे किहाँ ना आई, अबे देखा इज्जत करते ही मेहमान यो समझ लिया। मेहमान ना है, कैसे मेहमान? केकरे किहाँ आ रहा तू, हैं? ई गैर के घर आट रहे, हैं? गाँव वाले के अटई तोका दिखाता है घर दुआर, ई हमार घर दुआर आट रहे। अब भाई कहता घर दुआर आटे, आ कहो, बाइक जौन आटे मूड़ी काट लिया, कहता घर दुआर आ। तोहरो काट ले बचा रहा ना है, तेका मान के चला, हैं? तू के होते बोले वाला, हैं? के होते बोले वाला तू, हैं? हमार भाई भाई की लड़ाई चलती है, तू है के पहले ही बता दे तू हमका। अरे हैं? भाई भाई की लड़ाई चलती है तो लड़ा, मूड़ ना काटे के चाहिए भाई भाई के। एक चीज तोका हम बता देते बुढ़ऊ, तू हियाँ से 9 2 11 होइ जा, आ नाही तो हमरे दू भाई के चक्कर में तू आपन ई बुढ़ान जिंदगी जौन अटे ना, ई पेराय उठे का मान के चला। चला जाबे कहत ही, चला जा अपने घरे दुआरे भाग जा, कौनो मतलब ना नहीं है, तोका हम बताते ही। भाई का काया, हाँ। या देखा भोगत तो आ तू। यो जान लिया, भोगत आया। हक ना खाए ही। वो हमार हिस्सा रहन तो ले, ठीक है? ई जौन देखत है, एकत हम दूसर लगवा देबे हो, का समझत है तू? हम का कही, का तू एमे लगवाए पउबे? यो समझ, यो जान ले। एकत वही ने एका बदलवा देबे हम, का समझत है तू? का बदलवा देबे, का बदलवा देबे, बताओ। बहुत लंग बात बा। आवाज निकाल दी। अरे यार, ये जान ले। अरे, हमका दिखाओ। अरे बाबू। ये जान ले, हमकी रंगबाजी ना चली। पूरा ना आया, ये लठिया डाल दे रहे हैं, इन्हें भैया तू। का है बाबा, का भा? ये हमका कहता, यहाँ आया, बिटिया के यहाँ खाता, तोरे खा के ना जुआता। हमका जौन अटैक के हन, कथा बरे बोलत हन। आए होत हन के बोले वाला भाई। हमरे खिया नात रिश्तेदार हमें, तू आया के? अरे हाँ? कौन नात रिश्तेदार जान सर गए? अरे, ई नात बात आ कि पापी या कसाई या टाई के लाया। काय का है? एक चीज तोका बता दी, ज्यादा, ज्यादा गर्मी। अरे राम। हाँ। का करे हियाँ बैठे हैं? का करे आए हमरे खटिया बैठे? चला अपने घरे। का जरूरत? अरे, ये हटा दे। हटा दे। चला घरे तू। आवा, बल नाइन हमरे बुद्धि है। तोका जौन जौन गेर दिखा देब, जिंदगी में न देखे होबे, यो जान लिया। का बतिया भाई, हमका ई बतावा। मेहमान, हम ये चुपचाप बैठा रहे। हाँ। अब ये कहत रहे, घर हम सबको चला गा रहे, चला जे बलकिया हमरो जीवान हो जा देखी। ब्लॉक में? हाँ। कौन ब्लॉक? बिट्टी जा गए। अरे, अस्पताल गया है, तू ही वह पुरान तू के तोहका बताइस ब्लॉक में? तो वो इतनी बात होत रही। इहाँ आई कहा था, बिटिया के यहाँ आया तोरे खाए के नाइन का, खाए के ना, जौन जौन बात बोलता, ये माँ घर आटे, का करे तू आया, का करे रात। बस वही रिस्क नाचे नाचे फिर आज हम दिखाऊ दे। रुक जा, तनका बताई, आवा। हाँ, इनका हम बताई। तू कब ना आया, जानता कि नहीं? का करे ओकरे लगा गबन है यहाँ? जैसे उन्हन के दुअरवा महकत रहत, हमेशा जाके वहीं बैठे थे। महकत रहा, अरे का बताई, जाके जे मती मारी बैठी, इनके हाल चाल लेत रहे। अरे तनिक कौन बतिया बोल दे, ये डंडवा ढाई दिए, ढाई दिए, जा तो एकदम दांत कसाई है, हथियार है। ये जनते नहीं, हम तो नात बात मानत रहे हैं। अरे काका है, ये कुल घर भी खान है, ये इतना बोले मुँह न निकल गया। अरे तोरे घर दुआर ना निराक परा है, इतना बोलते मान मार डंडवा ऐसे तो बता देता है, गाइड दी था और निकात रहा ना। हम कहा था वो जहाँ सरगे उनसे मतलब वो जिन रखा ना, मुला तू जाते नहीं तो बीतत ना हुआ। बीतत का जानी का वो तो हाल है। चीज बतावा। अब का ले आए है चीज, वो चीज बता। खड़ा हो पहले, खड़ा कराओ। ए, ना, खड़ा हो। नहीं, तै लेबे का, हथवा हमरे नहीं समझ में आवत। अरे, हथवा का है, छुए था। तो ये बतावा, तो है। वो हमरे खियाँ है, तू होत है के? अरे, पूछे ले, नहीं दुआरे बैठा है, गाँव देश के मनई का था, के हन उठाई गिर हन, के हन आके बैठा, पूछे ले तो का दिक्कत है? तोसी मतलब ना आनो चाही जे हो। के उनका ना जानत। सब जानत हन। जानत है, तू सारी जिंदगी यहीं पर रही है, तो खाता हाँ, तो खाता हाँ, आय? अच्छा, ढेर के अवल लाया। आ, खड़ू जी, नहीं मारब बीछी असिया। बहुत मारे वाला भा बाटे। देखत आ सोझे हाथ टूटा, ओमे डंडा डाल के बताओ, ई कौनो बात या? अरे तो हाथ टूट तो दूसरे गड़हा खोदत रहू तो तोहार भतार खुदे इनार म जाए गिरा, भारान। जौन पपुआ दूसरे के बरे तू तेल अड़ाए के ओका, तेल अड़ाए रहू कि हमार मेहरारू गिरे, ओकर लड़का खराब हो जाए। तू, तोहरे तो इहे नियत रही ही ना, दूसरे के मारे के चक्कर में अपने भतार के भगवान कराई न ठीक होए। हमरा खिया मल्हार जी का बा। जब तक नहीं तो भाई, है कि काय का भाई, है? हक दुश्मन है तू। काय का है रे? तय हमरे साथे का कहे? दुनिया कहानी कह के हमका ससुरारी पठाई दिया, हैं? मेहरारू हमार भगवाई दिया। तो आज और तू खुद मेहरारू बिना नहीं लागत रहा, पछुआए। हाँ, ना लागे। सबका बदनामी करता, समझे कि नहीं? ना लागे। ना लागे। काहे के लागे? तू चुप रहा। हैं? बिना मतलब के बोला। इनका कही जा चुप रहे तो हम बता देते ही नात बात है। अरे, अथवा का है तोरे तो इनका रोक ले, कहा थे भैया ना, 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 धोई जाए का जान ले। तू कुछ न कह पाउबे अब, हम सब जैसे तू करता है, तू दुई परानी ना, अगर ओस करे पुतारू हम ना, तो एक दिन न जीब्या। करवावत तो है, कहो। जो चुढ़ौना बुलाए है, इज्जत करवावत है, का ना, करवावत है, खाई गिरवा रहा पियो को कहाँ। का अब जानी? ओए मोहन मारब जौन हाथ में। मारब। रोक ले, कहा थे, उठाई गिर रहे नो। भाई, सारे कहा था, उठाई गिर। कैसे हमारे ससुर के कहा था कि जौन ते तू उठाई गिरे? खराब लागत है, तो हाँ? सबका लागत खराब। तोहार सरवत कुल आपन बेचिन डाइस, यहाँ लगा लगवाए देबा, तोहरा बेचवावे की ना? वो तो उठाई गिर है ये। तब आपन बेचत है। अब बेचत है, उ बिके ना, देखे भैया नहीं है, तो सी रुपया लग जाए। है, आइए। हाँ, वो वकील के कह के लगवा दे है, यही वो पाप लिखे हाँ, थे। हाँ, हाँ, दे अब हम खारिज दाखिल ना होए, पता लागे एक महीना में। हाँ। जब हाँ, नहीं है तो। अरे, कहा थे, हाथ जिन छोड़ा, कहा थे, इनका रोक ले, बस। लिया के जात ही। हमरे गुस्सा लागत। मजा अब तो आ भगवान नहीं है, तू काहे बरे टेंशन लेत या? नहीं है ना, लेत हाँ। हाँ, अब शुरू भा है तो आ उल्टी गिनती। अब देखा तो हाँ का का होत है। जे दूसरे का अनरीत करे, दूसरे के साथे गलत करे, ऐसे भोगई पाए। तोहार बस करा। भोगत हाँ, समझे बस करा। काहे बिना बस करा। के पपुआ उठे? हाँ, ई भौजी के देनिया। हाँ, काहे बिना? आज जौन हम भोगत हई। मतलब उनका गिरे के रहा ना? और का? तेलवा ये गिराई ना? तेलवा ये काहे बरे गिराई? एक बरे काहे ना बोलते? बोल, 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 एक बरे काहे ना बोलते? तेलवा काहे बरे गिराई सी? हम तो एक चीज कहा। हाँ। का लागे? अरे तो तोहार लागे छोड़ा। हम इनका दाई ये छुई है ना, तो का कुल मिला के ना। हाँ, हाँ। मारा आज इनका। मारा आज, आ जाए पुलिस, आ जाए पुलिस। हाँ। लपेटा मारा। आज पुलिस मारे के दिन का चाहे जे मार दी, लेकिन हम उ चीज ना, ये अन्याय करता है, ओका भोगे। ई पाप दुनिया के बटोर है, ये दुइनो परानी, अबे ते नहीं निकलता है, उन्हों भगवान करे, हे सूरज नारायण, कहाँ बाट्या, इनहु के जो नाटे। हाँ, मिलके जी नहीं, मोर भी है, सिलिया उठा, उठा के ना। बस करा, कह दे, हाथ लगाया। का सिलिया? हाथ अगर लगाया। आज के बाद हमरे ससुर का, हमरे भतीजे का अगर एक शब्द दुनो परानी बोले ना, अरे हम सरका भतीजवा जा सरका, तो ससुरवा जा सरका, जा मुला। नहीं, इनका समझाई ले, नात बहुत अनर्थ हो गया है हमारा। चल, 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 चल। अरे सारन पापी है का? ओका बतावत ही ना, उन्हन कसाई यहाँ भाई ना ने। उन्हन से एकदम नाता तोड़ दिया। अरे हमार तो लागत आप निकाय न, जो निकात रहा है, सारे दुखी देता है। ऐसे हल्दी तेल लगाओ, निकाय जाए। मुला ओकरे दुअरवा तू का ले गया? उदय झरक नाती गीध हस बैठा बाटे। ओका गिधवा के रखावे बिना दुआर लाए हैं। जानता है? अरे एक काम करे, सब बात छोड़ा। अब तो पैसो होई, अब तो प्लास्टरो चढ़वा दे का ही। अच्छा, पैसो हो जाए, चली तोहार प्लास्टरवा चढ़वा दी। और का, निकाल जाए ना, जे इतना कब दिन टांगे रहबे, पहले ही बतावा। हम कहा था क्यों बहकाए में आवा जिन तू, ये ऐसे निकाल जे, बाबा के एकदम गोर टूट गया रहन है, और हमारे ये अंगुरिया में चुभ गए, सही हो गया, हल्दी लगावत ना। अरे हड्डी टूट गया है। हड्डी उड्डी सब सही हो जाए, वो कबे तनिको टेंशन नहीं झेलिया तू, समझे? अब ऐसे चुप मारे बैठे रहा बस। खुदे जो मिले खाए जा, बोला जिन। खुदे ना सोचत या निकाल जाए, जल्दी प्लास्टरवा चढ़ गया, त हम कहे जल्दी निकाल जाए, तनके मोड़ा हम थामी जाइए तो नहीं कुछ ना करे का, तू चुप मारे बैठा रहा, भूखा जिन करा करा, भूखा से तो हमरे गुस्सा लागत है, ओकरे दुआरे जाया जिन हम। खुदे ना चाहत या निकाई, इतना पैसा होते हुए अब जो ना टाइम बेकार रही हो, खेतों बारी बिना बेचे के हाथ बन जाए, लेकिन वो कोनो मतलब ना है ना। लेकिन हमरे सरऊ रहन, उन्हों काज नहीं कहाँ चला गए बिना बताएन। अगर आज होतेन तो आज लपेट दे होई दोनों जने मिलके। काज नहीं कहाँ चला गए, न फोन करेन, न फाटा करेन। लेकिन हम का तनिक ज्यादा पी ले रहे, पता ही नहीं कहाँ चला गए बिना बताएन। अब अकेल हमार जीव डराता है, निकलत कहीं सारे कहीं बहरे। का बताई, आराम तई कैली बताई, नहीं निकाय ना तो हमारे। अरे राम हो। जानता है फुफ्फा, हाँ। हम जान के इनका उहे हथवा खींचत रहे बार बार। हाँ, तू जौन उ बने उने ना। सोझियातो रहा, खेत बेचन, पता नहीं कहाँ गवा उ। हमका तो लागत है भाग गा सार, उही बिनत कहत रहे, वो बताएन ना, लेकिन। हाँ, तो मेहमान जान ले, रथ की अगर वो सब पहले ना आई होत ना, तो हथवा में डाल दे रहे, आज अलग कर दी था तो वही। हथवा में डाल दे रहे? हाँ। तो? गजब ये डंडवा, ये डाल के एकदम गिर गया रहे, हम कहे आज मारा बाल गए रपा दपा कर दिए। अरे बिना तुहूँ कम ना रहा। अच्छा बाबा जवान रहा होते तब तो मानता ही कि हम एकदम से मरते वहीं इनका ऐंठिन देते। ये जान ले मेहमान, ये जान ले कि जवानी में ये जान ले कि सामने से देख ले। आगे चलत रहा ना? हैं? आगे चलत रहा। ना आई तो ये जान ले जौन तरफ जाए, ए फलाने आवता तुरंते साइड हो जाए तब आए आई। नहीं तो गरिया देत रहा। हाँ, तुरंत। अब इन्हन से जिन उलझा, कुछ बोलत, बोलाइन के ना तोहका। अब ये मेहमान हम कटिए बैठा ही, अगर हमसे उलझा वही अपने आप उलझन तबे हमसे बे नाती हम जानता ही, तू अपनी जगह सही है। हाँ। चला ठीक है। हाँ। और खाए के कहती बिट्टी? अरे तो अबे अस्पतालिए में है ना। अच्छा। हाँ, वो बाटी हमरे बहनियऊ आए हैं। कहत रहे चला जाई तनी घरा देख यही दैसे। घरा? हाँ, कुकुर बिलार खोदत होइए कुल। अरे तो कुकुर बिलार नहीं बहुत। का खोदिए, चुप मारे। तू रहत रहा जब तो कुकुर को रोज मारे, हाथ डर के मारा नहीं है घरे। हाँ, यो जान। पूरे गांव में सब खिया अपने खिया कभो कुकुर आ है। नहीं, कौआ तोहरे तक नहीं मारा? देत रहे। इनके मारा कुकुर उकुर ना आवे। अरे कुकुरे सुकुरे कौरा दई देक चाही। नहीं। अरे? हाँ। कौरा देख तो मारत रहे हैं। हाँ? आए, एक रोटी फेंका तो 10 डंडा मारा है। गलत है। नहीं तो मेहमान उस तरफ धारे पकड़े मावत ना रहे, हम कहे अब तोको खवाए के मारा। नहीं, एक दांत दौड़ाए, गिर पड़े। हाँ। ऐठक पेड़ है ना अटक। हाँ, हाँ। हाँ, फिर वही दांत से दिमाग लगौबे करत है। अरे, ई सब फेंके न एक रोटी, हम कहे, "ई के सा खाया ना?" कहे न, "अरे काम है।" ओका ऐसे फेंक देन, कुकुर आए दू ठे मारन दोनों पुआ पुआ। एक महीने तो गोड़े नहीं ओका सही बात, जड़े आही। हाँ, ई सब न करे के चाही। तो हमें के मनई है ने रोटी दे के। सरपंची था ये। तो का तई? हाँ। तो जौन का कहेन? हाँ? घरे का कहेन? काव कहेन, काव कहेन, अब हमका बोले के जरूरत ही ना है। हम कहे, "का करे गया बाबा के लगे तू?" बस। कहेन उठाए गिर उर कहत रहेन। हाँ, उठाए गिर, हम उनका कहाँ कहते, वो खुदे हमका कहता, हम तो कुछ कहबे ना अबे। कहता हाँ, तोरे घर में दाना। कहत हाँ। हम इनका? हाँ, वह, हम बनवत रहे खिचड़ी, ये तड़का के बरे काटत रहे लहसुन, वो प्याज निकोलत रहे हैं। चला हो, कर ली जाए। चला ठीक है। बात है, खिचड़िया खा नहीं लेता तू। चली काली दुई कवर है। खाबे ना त कैसे रहबे? नहीं, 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 ना, हम भुलाई गया, हम खाब ना, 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 हम पानी पी ले जाए। ना, ना, ना। अरे राम, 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 हमसे गलती होइ गई, मोहे से निकल गई। अरे छोड़ा, होइ गे, खा पिया, समझे कि नाहीं? ना, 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 जा, जा, तू सब खा। बिटिया बेटवा सब बराबर है, तू उहे पुरान अच्छा, एक महीना वहीं रहे को, तब कैसे रहबे? अब जी लेबे, हम पानी पी लेते। दुकान में खा खा रहबे समोसा? हाँ, समोसा न रहे, पानी पी ले, चार चबाई ना कइ ले, वो होइ गया। ये बिना समोसा खाए के पावत हाँ। चलाओ, चलिए, ओका बने दीन जाए यार। हाँ, ठीक है। हम आज ये 4 दिन खातिर हम बेदरम ना हो भाई। लिया जाके लिया आई गए, पहुँचावे की ताई आज जा, भियान जा पहुँचाओ। अब हम कबहूँ न जाब, हमरे घरे यहाँ रकम का हमार पतोह बा, का जानी का होत ह, का नाही, हमार जू टांगा बा, ऐसे हमका पहुँचाएन ना। आज भियान, आज भियान। चला खाए ले खनवा। का खाए ली? हैं? का खाए ली, हैं? भूख पियास तो सब मर गए हैं। हैं? अब तू आया ऐसे करबे? करे, ई बता पहले, एक चीज हमका बता। रेरिया एक दिन नहीं, ई हमका नीक नहीं लागत। कवर रेरियावत रहत है। सीधा बोला करा, इहे सहूरा जौन बुढ़वा डंडा डाल के हमें जौन अटे खड़खड़ाए दी, सब पिरात है। अब वह कहवा वजन ढेर की। पहले बोले देबे, बतिया सुन हमार पहले। बोला। खेत बिकान रहन है। हाँ, तो का करी, बिकान त रहन। 3 लाख रुपया के बिकान रहन खेत। पैसो होए का गा, हम कहत है इतना। तो हैं? का करबे पैसो, पैसो इतना परेशान है, हमरे नहीं समझ में आवत है। अरे पैसवा, पैसो काम ना है ना, हाथे प्लास्टर ना चढ़वा पावत या, पैसवा रख का करबू, हम कहती है। तो जब वैसे निकल जाए, तो कौन जरूरत है प्लास्टर चढ़ावे के? अब पैसवा जब से देखे है ना, कि कुछ ज्यादा पिराए लाग है हथुआ। आज 15 का महीनवारिन हो गया है, जो निकात नहीं न बतावत है, जखम हो चला जाता है, इन दुखवा चला जाता है, जेहिन ना तेहिन पैसा होए का गा, हम कहत ही। हम कहत ही पैसवा ना, ऐसी ज्यादा जरूरी आफत आई गे, हुआ लाग गवा पैसवा। मतलब? मतलब पैसवा ना, हाँ। हमरे जौन भैया आ रहेन हैं, हाँ। इनके घरा ओरा ना, सब बगलिया के जौन रहेन हैं, हाँ। वो सब अपनी आए लेहेन। ओ राम राम। तो पैसवा बिना देहे उ घर पइहे ना भैया हमरे। तो मया के मारा तू दे दू तू पैसवा। हाँ तो का भा, हथवा गोड़वा तो ऐसे टूटत फाटत रहे, बनत रहे का, का दिक्कत यह है? आ, जो बेघर हो जइहें तो उनका घर बनवा देबा का? अरे हम कहत ही हम अपने खातिर रखे रहे पैसा कौड़ी, तू अपने भैया के दे दू, हम कहत ही वो के, वो हमार का करता, हम कहत ही आए। हम कहत ही एकवा हथुआ तो सही है, मुहना तो सही है, बोले बिना एक टेढ़े के हराबा, कौनो दिक्कत ना है ना। अब समझ में आयो ससुर का करे बिना आ रहे हैं, हमका पता हो गया है। आयन, हियाँ हमार खेत बाड़ी बेचवाएन और पैसा लेके चंपत होइएन, हैं? डाका डाक ना लग गए, हम पैसवा दीन तो लग गए, हाँ। बहुत बिना मतलब ना भूखा करा। अब समझ में आए, निकल के काहे गए, हेरत ही कहाँ चला गए ने, एक पैसा पाएन, 9 2 11 हो गए ना। अरे तू, तोहरे में सारा ऐब है, का करे पैसे दू तू? चापत हो, चला चाप लिया, नहीं हम जाते ही खाए, हम तोका लखबो न करब, समझे कि नहीं? तू जा खा, हमार पेट भर गया, हमार पेट भर गया, हमार पेट भर गया, तू जा खा, जा। जा वही के दुआर भूका, और पौगे ऐसे चल लाठी के जुट के कचर देंगे हम, तोका देखाऊ ना वैसे अकल अल्लाह बाबा परा रहे, वही समझे ना आओ अब देखे। अरे है देखा, एक तो दिन प्रतिदिन भाषा शैली सब चेंज होत जात गया हो, हैं? ये तो सब अपने मन को होत जाती हैं। अरे बतावा, इन्हीं के चक्कर में अपने भाई भौजाई महतारी से हम, हैं, झगड़ा लड़ाई खेत बारी इधर उधर करें, और आज नहीं हमका धोखा देती हैं। इहमें हम समझ गए, इनके बात हम मजे मजे समझ में आवत है। ये हमका बर्बाद करती हैं और कुछ ना करती हैं। इनके चक्कर में रह के हम अपन हाथ तोड़वाई जाए, अपने जिंदगी से बतावा खेल जात ही हो। अब समझ में आए पूरी बात, हैं? इनके कहे में तो हम पूरा बर्बाद होइए। तब इनका हम बताई थे, बतावा खेत बारी के पैसे पूरा दे दिए अपने भैया का। हैं, हियाँ हम ललात है, एक एक रुपया खातिर मोहताज है। 3 लाख रुपया दे दिए अपने भैया का, घर छोड़ावे खातिर गिरवी हो। हैं? हियाँ हाथ टूटा, कौनो दवाई दरमन ना, कहा दिया त हल्दी ठिका गया बे, बताओ, हल्दी ठिका ही? आय? अरे राम हो, हम बहुत बड़ी गलती करे अपने जीवन में। का हमार सेवा पानी होए, हमका ना लागत है, हमार हाथ निकालेगी। हाय राम, हम बहुत बड़ी गलती करे। खाया? नाही, वो खात हा प्रताप, हम कहे तू खा ले, फिर हम जौन ते खाबे। भैया। माई। हाँ। आ गयो? हाँ भैया, आई गए। कैसी यहाँ दुलहिन? काल अस्पताल लग गए हैं। अरे बेटवा, हम बहुत धुनि जा रहे, मजू ना लागत रहा। आ धुन हमका पहुँचाए दे भैया, पहुँचाए दे। और ना भियान भियान ना पर ऐसे करत करत हमार भैया, हम कहे नहीं आज हमका पहुँचबे, वहूँ पहुँचाए के लौट। यह जान ले आती कह दे हैं यहाँ ये दुई परानी, एक ठे इनके सार आए रहा हा। हाँ। ऊ तो का जानी कहाँ चला गवा, उसी मगर आए कि हियाँ बैठ के इनका मनोजऊ, हाँ। इनका उल्टा सीधा इनका बोलवाए, हम कहे दुगरवा बाबा रहिए मान ल के वह ना आए। हाँ, हाँ, हाँ। तो हम जौन ते आपन चला गए रहे हैं। हाँ। चलो ठीक है, अब अरे, इनका हम का बताई, इनसे ना बतलावा बहिन, दुनिया कहानी करी है। ऊ का कहा थी, तू जाओ कल्याण। अच्छा। तो अब वहीं अस्पतालिया हुआ, उनका बिट्टी के बोलवा है, बिट्टी आए बाटी। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। बिट्टी यहाँ तो भले है। हाँ, बिट्टी आए बाटी। भले है। अच्छा। जा तू कपड़ा उपड़ा बदल लिया। अब वहीं तू चला जाए फिर। हाँ, हम कहत रहे कि चला जाए, तनी जुआन हो जात, मेहमान जान ले से। नहीं, नहीं, तू चला जा, तू चला जा, माई चली जा, और प्रताप लिया चला जाइए, हम रहब घरे। हाँ। काहे से हियाँ रहब बहुत जरूरी है। इन्हन का अब हमका कौनो विश्वास ना है ना। ये ताला के मारा तोड़ देंगे। कुछ नहीं, ये जान ला, मेहमान बेईमानी पुतरा है और कुछ नहीं। हाँ, हाँ, हाँ। बेईमानी पुतरा है। एक दिन बहुत भोगी है, ये जान ले बाबा। हाँ, ये जान ले। हाँ, तो सही न होए, मेहमान का लिख दी जहाँ कहा था। हाँ, तो ठीक का होए, आज कई दिन होई वो ऐसे हरदी लपेटे घूमत है, हाँ? ये जान ला, ऐसे गठिया, ये ऐसे न रह गई तो कया। हाँ, तो वह गोली खेली है ऐसे घिस्सन वाली। हाँ। हाँ। खा ले, हम कहे जल्दी जल्दी में खिचड़ी बने डाई। नहीं, ठीक आटे भाई, भाई बहुत ज्यादा तड़कता भड़कता जी नहीं रहा। अब भाई पहले जो खोपड़ी पाए, एक देखे का। खाए है, मारी जनता, बात हाँ, आई है बहिन। तो हम कहे खाए ला, तो कहीं खाए। हाँ। हाँ। तो मायू के लिए आ जाए, एनहू के लिए आ जाए। बताए कहीं, हाँ, ऊपर में चल, आवत नहीं, ते एनहू, ओनहू के लिए आ जा, अस्पताल। अरे, चला जा, कब्बे से कहा, तहाँ तड़फड़ा, तहाँ देख लेंगे अपने आँखी के सामने, काहे के बिना भाई। रचिए, कम से कम रही, हमका कम से कम सुकून रहे। ये जान ले खोपड़ी, जान ले हमार एकदम नाचत, या ये जान ले 24 घंटा हुए सवार आए। का? ये मतलब कम से कम हाल पता हमका मिल जाए ढंग से तो बताए। का ऊपर? नहीं। पूछत ही का सवार है? नहीं, खोपड़िया मुँह नाचत रहत, अच्छा, कैसे मतलब का होए? दिमाग, कुछ ना, सब भगवान सब देखा, कहन जेके केहू ना ओके भगवान। दुनिया केतनो गड़हा खोदे, लेकिन वो जौन करिहे अच्छे करिहे, आ जौन भवा हमरे हित में अच्छे भवा। सही है, भले लाई गए, वो भूमि जगह लाई लेहिन, हमका ओके गम ना है। सही आटे, हुआ भोगतो तो वहाँ लाई हाँ, तो भोगी है, तो है चला, ये। हुआ ज्यादा उत्पात ना मचाए। हम कुछ बोलब ना, मेहमान। डॉक्टर उक्टर से कुछ जिन करा। हमको आज अभी ना मतलब। हाँ, समझा? तो हमारी तो आवत ही। हाँ, वही चली। आज चला। हाँ, नहा गया? नहीं ना, अब नहीं, ये चलब अब। अब आउब का, अब आउब, वो इकट्ठा ना, अब इकट्ठा है। नाक मेला? नहीं, अब भाई आउब लौट के तब। जब आउब तब। भाई, फिर जा, चली जा। हाँ, चला भाई ये। चला। हाँ, चला। रहू बिट्टू कहत रहे भैया, हमें कहत है दिन के फुर्सत, यहाँ हम कहे तब एक आध दिन तो अब तो हम आइन यही। तू आए बाटू, हाँ, हाँ। बिट्टी जइहे, चली जइहे। जइहे। हाँ? और हम हियाँ माई रहब घरे, बहुत जरूरी है। ठीक है। हाँ। चलो भाई। चला। हाँ, चला, हम रात को डॉक्टरो चला, जैसे होए फोन करब। जा, ऐसे जाओ, वहीं टेम्पो पकड़ ले, हाँ। हाँ। डॉक्टरो डराइए हम रात को। हाँ, कुछ बोला जिन। चला, तोहरे लगवा दी फ्री। का बताई ससुर, बड़ी समस्या हुई जात है। चला, अब गा है सबे, जैसे होए।